हेलो मम्मी, कहाँ है तै, फोन ना उठावत है? का बिटिया, घरे त हई। घरे हऊ? दुइ ठे पतोह पाए हऊ, बिटिया भुलाई गई हऊ, बेहबल भई हऊ। अरे नाही बिट्टी, तोहे कैसे भुलाई जाबे? कलिया देखे रहे भौजी स्टेटस लगाए रही, पेटवा फुलावत रे, तै चोराए एतना दिन बताए नाई हमई। अरे इहे लास्ट महीने चलत, अगले महीने में तो होए, 10-15 दिन में नर्सिया कहे होई जाए, चाहे जबे। हाँ, तो जब होई जाए तब हमई बोलउबू का, पेट मीजे बिदा? का अउबू बिटिया, बा एकई पतोहिया न हमार, करे अपने जेठानी के संभार दे। हे मम्मी रे, यहीं बड़ा काम करे के पड़त है। एक त हमार बड़की न ननदियो आई गई बाटे, और छोटकी के जानत ही बटवे की बड़ा काम करे के पड़त है, कौनो बहाना मार के बोलाए लेते। अरे हम तो कहत रहे बोलावे के, अउबू न तो काजर फाजर के लगाए, का तू ओ लगइहैं, लेकिन उ जानत हो छोटकी कहे रहे द अम्मा बिटिया के बोलावे के, हम कुल संभार लेबै। हाँ, ओ मंथरा माई तो कुल संभारिन लेइहीं, बीता भरे के हईन है, ओनही कहे से कुल होई जाए जाना। लेकिन हम कहे ओकर पदा कतौ गबा, अउबू न तो बिट्टी कैसे पउबू गहना गुरिया? हाँ, तब का कुछ काजरवा के लगाए? उ कुल छोड़ मम्मी, कजरवा के हमई नाय परी बा, ये बड़ा काम परत है जाने। तो दे तू न तोहरे बूढ़ा से बतियाई ले, कह दे विदा कह दे। हाँ, हमरे बूढ़ा से बतियाई बहाना लेते। बाटे मिला बा, चली आवा। सुन मम्मी, हम कह देबै ने कि हमार मना नाय ने, लेकिन तै जबरी हमई बोलाए ना। हाँ। हाँ, वैसे हम आ जब बढ़िया रे हमार जांगर बचे। ठीक बा। ए अम्मा, अम्मा हो, अई तनी इहाँ आवा, बैठा। का हौ? हे अम्मा, हमार मम्मी फोन करे रही। हाँ। कहत भौजइया का आज बिहान भय बा, पिरात है, चाहे जबई होई जाए, चली आवा। के पूछत ना, कूदी रहत। का अम्मा, तोहउ गजब बाऊ है, पूछत ना, ऐसे कहत ही। हाँ, ऐसे कहत हौ। के आवत आरो दुआर काढ़त आटे? केहू आवत कबहूँ देखत हौ? तो केहू आए तब जिंदगी भर अउबई करे सब आनई। जब केहू आए तब ओकरे बाद तब जौन होए त होए। आए हला हमार मम्मी फोन करे बतिया। हेलो। अरे समधिन आवे दे बिटियवा के हमरे, पतोहू के लड़के होता, अब न आए तब कहिया आए? अरे हमरे घर समधिन ना केहू करे वाला बना, चली जहीं त हमार यहाँ के हम एक रोटी पानी दे। हे देखा बहिन, 4 दिन बिना आवे दे, होई होवाई जाए त अपन जइहैं। अब जानत हऊ हमरे घरे करवार हएन पतोह, लेकिन जानत हऊ कजरवा के लगाए भतीजे के। ठीक है, कजरवा लगावे बदे जइहीं, जब हो जाए तब लियाई जाऊ। अब हमें रोटी पानी के देवार केहू नाई बा। नाही, पठाई दे, जानत हऊ सबके बिटिया पतोह वही हईन। अब होइ जाए कुल कई ले, तब आए त हमार छोटकी पतोहिया न ताना मारे, कहे कुल होई गे बा त आइन खाली लेवे बदे, काजर पोतई और आइन है सौर पोतई। तब का ना अम्मा जाए देबू त खाने उने में का कुछ रिकी मुकी पाउब चाहे नोन पाउब। तो ठीक बा बहिन, तब लियाई जा, ज्यादा दिन जिन रोकू, 4 दिना बदे लिया। नाही, बस ज्यादा नाही, 15 दिन बिना विदा कई दे। चला ठीक बा। उतने में होई होवाई जाए। ठीक बा, तब चली जाओ। आवे दे। हाँ मम्मी, चला, मना त ना रहा हमार, जानत हऊ है, बूढ़ा हईन है, दू ठी ननद हईन, बुढ़ऊ हन, के बनाए खियाए, लेकिन एतना कहत हऊ त आ जात ही। अरे कुल छोड़ बिट्टी, चली आऊ, अपन वही बनाई खाई ही, चूल्हा बुझिए, त आऊ ओलरे ओलरे खाए आराम से। हाँ, अम्मा के थोड़ा तकलीफ होए, तो हम तई का अम्मी टेंशन में है, उनका तकलीफ होए त बाटिन दू ठी ननद बनइहीं, तई रोव जिन उनका बिने। अरे तू चली आवा, कैसे जी छोड़ाए के आवा, यहीं हम तोहार सेवा करब, बैठ के ओलर के खाऊ, करवाउब तो दुनो पतोहियन से। हाँ। खाली उ नउआ बा तोहार, चली आवा। हाँ, अच्छा, कहीं नाई पाऊ, गोड़ धरत ही, ठीक बा, हम कह देत ही। हाँ, कहत हइन कि समधिन की कही नाई पाए, तनी गोड़ धरत ही। हाँ, ठीक बा, खूब उनका नात होई, पोता अब तू होई। बेटवा के माई हऊ, वो बिटिया के माई हईन, त कहबई करिहीं। हाँ। हाँ। ठीक बा भैया, लियाई जइहीं, जा मुना 10 दिना के ज्यादा जिन रहो। ठीक बा अम्मा। हाँ। हाँ, जा तब आपन काम कइल तू। लेबै। मुना 10 दिना के आगे जिन रहो। ठीक, तब से दीदी उदी हईन, रोक ल बनवई खियावई ने। हाँ, ठीक बा। ठीक बा। चला जाना, कैसे हमार जीव छूटा। अब मम्मी उ गजब चिल्लात आटई है कि आपन वहीं परी रहे दे बूढ़ा के। अब हाँ सुन लेतिन तब, अच्छा भवा बात कइ के टारी देहे। हमार मम्मी कभाऊ हमरे अम्मा के नाई कहत है कि पा लागी, न हे, न हो। हमार मम्मी चाहे न इस गोड़ धरवाई ले, इनकर गोड़ धरे जाता बूढ़ा के। चला कौनो बहाना त मिले, अब चला तही चलब अपने नैहरे, मजा करब खूब बढ़िया से। दू ठे भौजाई हईन, चरचराए के बैठब, उन्हन बनई बनई देही, अउ खूब लीलब, घुचुलब, मजा आए। चलो। ए दुलहिन। का भा अम्मा? अरे रचके खनवा बढ़ाए दू बनाऊ। केथा बिन? हमार बिटिया आवत और केथा बिन, बोलाए है, फोन करे है आज। हम तोहरे पतोह जहर दे दे का? बिटिया बोलाता है। तो बनाइब खियाइब त हमही ने। तो बनाउबू खियाबू तो हईन, जानत हो ओकर पद होत है। पद होत है। इही बहाना ना बोलाउब तो कजरवा के लगाए, सौरिया के पोते? का तू ही करबू का कुल? बहुत करबू, बनउबू खियबू, कपड़ा बर्तन करबू, और ई कुल बिटिया के पद होत है। होई जाए तब आउतेन, अब बैठी ही, खाबो करही, करबो न करही एको काम। ओ खाहा के पीछे दौड़त हिन। अरे तो का भा, खइही, जानत हो, बिटिया बहिन है, इही बहाना चार दिन आगे सही, तो नैहरे में बैठी ही तो कम से कम आराम करही। ऊ ससुरे में बनवत रहे, खियावत रहे, इहू खियावई। इहू ना बा कि बोलाई ले, थोड़े खाथिन, एक कराही तो नहीं भरे क होत है। आ तो सब्जी के बढ़ाए दू, दलियो बढ़ाए दू, अब खूब बढ़िया बनाऊ, अब भात रोटी रची बढ़ाए के बनाऊ। नमक झोंक देबे, खवाबे न करन से। ये बिना अकेला ही बोलाए है, इहो ना कि चार ठे लड़किया बच्चा लेके आई ही, मेहमान तो बम्बई हैं, हाँ, कहे चली आओ। एक्कै बेटा वो बा है, मोटका है, होबे नाई करे। आ तो ओकर पढ़ाई चालू बा, ना आए, अकेला ही आए। अच्छा बा है ना आए। आ 15-20 दिन रहे तो का लड़किया के पढ़ाई खराब करे का? हाँ भाई, मसाला भूजत है, नाई देबे पानी एक झउआ। हाँ, पानी नाई, बनाऊ अच्छे से। ठीक बा। तब से बोला लेत है ना, नहु के महंथरा के बहुताइन है। बोलौतीन न, हमार का जाता। खटाखट चली नैहरे, पहुँच जाई खट से। एक त जना बहाना बुहाना मार के सास के अपने मनाए लेहे, कहिन है जा। ओइसे हम कहती त नहिया देतई बुढ़िया। जब हमार माई बतियाए से, तब कहिन है, "अच्छा ठीक बा, बिदा कइ देत ही 10 दिन बिदा।" अउ चलत ही है, भौजी हमार प्रेग्नेंट बा, मम्मी कुछ लिया लिया धरेन होए, गांजे होए, काजू बादाम, कुल चलत ही चबक के खाब, खूब मजा ही आए। अउ वही काम करत करत एकदम उबियाउ गई रही। हमार ननदियन राड़ी ना आई गई रही भतरन गाड़ी ने, त का होए, खूब सरसौ फुलान बा, चलत ही रील बनउबई। आन के घरे वाले हन, गाड़ी घोड़ा कइ देही, कहीं बिटिया चली आवा। अउ हमरे एके घरे वाले कौनो पुछबई नाई करतेन, तबउ कुकुरे से हम दौड़ी रहित है। खेते खेते डोले के पड़ता, परधनवा मर जाता अटै, रोडौ नाई बनवाई पावत, बनवाई देई। कुल मिला हग न्याय हन चकरोटवई पे पूरा। एक त न रोड बना, कुछ मेड़े मेड़े चला। आन के घरे देखी थे, आन पड़ोसी के हिये से बिटिया के चार चक्का भेजे आने, अउ एक हमरे हिये कौनो पुछबई नाई करतेन, हमहिन कुकुर भई रही थे, दौड़ी जाई थे, चाटई पोछई बिने। चला जना आइ गए नैहरे, यहीं आए के बाद लगत है कि हाँ, महारानी वाला फील आवत है। वहीं रहे, वहीं तो जैसे दलिदरे के बिटिया, खाए ओढ़े बिना, कुली बिना मनई तरस जात रहा मड़हा में रह के। यहीं देखा केतना बढ़िया महल बा हमरे नैहरे में, जैसे अंबानी के पतोह। आ पल्लू सल्लू फेंकी हो, ठाड़ से रही। अरे आवा, आवा, आवा भौजी, इतना फुलाए हैं जैसे हाड़ी। नमस्ते। अरे खुश रहा बेटवई होई, खूब निक का बुआ बुआ कई के टहराई। हाँ दीदी, सही कहत हो। हाँ, और हाल चाल, कहाँ गइन मंथरा? होइहीं कहूँ, ओलियान होई घरे में। हाँ, काम धंधा नाई करतीन का? एको काम धंधा नाई करतीन। एक बारी तोहे बोलाए है अम्मा से कह के। चला नगद करू बोलाए लिहू है। सुनत रहे कि आपन बहिन बोलावत रहू। हाँ, बोलावत रहे, लेकिन ओकर पढ़ाई चलता है ना। अच्छा, त एकर मतलब ओकर पढ़ाई न चलतई तो ओका बोलावतू? ना। हमका न पूछतू? नहीं दीदी, तुहिन के बोलाइत। हाँ, जात की है झुलनिया लेब, जौन झुलनिया लटकाए हऊ। ई दीदी? हाँ, और का? हाँ, दे देब। पहिले उ त द, ओकरे बाद पता चले कवन लेबई। खूब फुला बा हो हाड़ी एस, ठीक त बा ना? हाँ। पिरात उरात नाई? हाँ, पिरात है दीदी। पिराए, कैथवा महीना लाग बा? आठवाँ। चला नगद बा, तब अगले महीना में होइ जाए, हमहू नेग चार लेब, सोहर गाउब, होड़िलवा भा, होड़िलवा कइके। हाँ दीदी। हे दीदी, देखा तू आई गऊ ना, पटियतिंग मानी पानी ओनी ना लियावत है। दीदी, का साड़ी दे बदलबू? नाही भौजी, अबे अउतै यही तब से साड़ी देबू बदलै बिना। का भाई बई, हलुकई त पहिन का आए, यही के मारा कि बदलै के ना पराई। अब बाटी रहबै दुई चार दिन त दिहू लिहू ना। हाँ दीदी, सही कहत हू। हाँ। ए छोटका, पानी ओनी लियावा। गोड़ धरत हई। अरे खुश रहू छोटकी भौजी, और? ठीक बा है। पानी दाना ना लियावत हू, देखू आई गई ननद त दबाई गऊ। हमें बताए रहू का कि हम आवत हई 10 लोटा पानी बढ़ाई दो। अरे बाप रे बाप, रहइ दे हमार घर दुआरा, हम पी लेबइ। हाँ, जा तू ना, नलवा है, ये जौन खच्चर भवा वही में जा लइके पिए। देखे भौजी कैसे बोलत हिन। हम ना रहे का सम्हारे भी, तू चली आऊ दौड़तई। अरे त ननद केथा बिना होत हिन, हमरो हदा पदा लइ लेबू का? होतइ तब अउतू ना सोहर जहिया होतइ छठी बरही के, अगवे कूदी हाउ है। हमरे टाइम रहा, हम चली आए। ए दीदी, तू आई, उनकर जनी होता है उन्हें। हाँ। हाँ, अबे तक सम्हारत है, तब तक आत रहू है। दीदी हाउ न, हमार दीदी हाउ, छोटका हाउ न, अब दीदी और सोई जाऊ है। ए दीदी, तू आई, उनकर फाट गया। हाँ, अब तो दीदी और सोई जाबू। दीदी आ गई है न महारानी। चुप रहा, परदवा जिन फारा हमार कनवा का चोकर चोकर। बीता भरे कहिन बोलही है जैसे कान फाट जाए। लिया यही मिठाई, ओकरे चिंता में जिन रहा। मिठाई ना देखत, धोती कपड़ा देखत है, ये हमार लग पहनी लगबू। तो का भा भौजाई हऊ दई देबू त? भौजाई है। ए भौजी, लई जो धई दे, एक डब्बा मिठाई बा लई ले। ठीक बा। और रानो परोसी के दई दे। हाँ, रान परोसी दई दे, हम पउबे न करी। एनही पहिले ही दई दे, पाँच छह भारी ले आई। त हमरे निकोरम चौंक देबू का? जा यहीं से तू त, तू यहीं से हटा त। पानी लेके आवत है, पी लेना, काबू पनियो नहीं आटन के। हाँ, लेके आवा। जाबू ए बकबू अपने ससुरारी में। हाँ, ससुरारी में। केतनी हरहट बाटई। बहुत करकरी है ने। हाँ, तबे तो तई दुबराइन गए भौजी। तई देख पहिले कैसन रहे, अब देख तई कैसन होइ गए। तोरे 2.6 नंबर लागत रहा, अब ते बल्ल बल्ल चूड़ी बहत आटैया, बला बल्ल। हाँ दीदी। तब? हले। चापी दे मुँहा में। का बोला था, तू पगलाई गई है का? पगलाई गई है का? अच्छा, रात तू मीठा नहीं खा, तू ना शुगर बा, मोटान है। हले ले पनियो, तोर भाई बाप आए ना, ओकरे कब्र पे छिरिक देहे। तोर बाप मर जाई, गंगा जल ना दे। चल रे भौजी। ज्यादा बोलत हऊ है। जा मेरा नीक लगे रहू माई, बढ़ गयो आ रहा है। देखो मंगलसूत्र ओए मांगी ही हो। पिए जाए ऊपर पर आ जाए, हम जाते अपन हम पी लेबै। का कम बा, का इनका बिदा। मम्मी! अरे बहिनी, तू तो हमें ले दे लेबू का? अरे मम्मी, गटई मिलइ आवत रहे। अरे, त इतना जोर सूड़ी मारत हऊ, अबला हम मर जाए, चपा जाए दही दरई। तो हम अपने पतोहिया नहीं कि नाहीं बोलत हो। अरे नाही बिटिया, ऐसे नाही, आइ गयो, हम तो खुश होइ गए, भला आऊ त निहाल होइ गए, बड़ा मोटाइ गए है बिट्टी। पहिन लेते काहे न, अरे ले इहे पहिन ले। दे। अरे रहा देखे छूछ कह देबे का, नीक न लागे। वही में कहे आज हमार माई कैसे दानी होइ गई, पाऊ त तई हमरा उधाई ले। अरे दानी ना, अबे पतोहिया के लड़के होए ना त जानत हो, जवन 60,000 के चाकल बने बा, पहिने बा ना, बनवाए है, उहई देवाओ। हाँ मम्मी, ओकरे बियाह है, हमार सपना बा कि उहई मांगी। हम त कहब जवन हरवा चढ़ा रहा उहई मांग लेई का? नाही, जाए दे, उहई मंगलसूत्रवा ले ले। हाँ, तोहई पीड़ा होता कि हमरे पतोहू क हार मांग लेई। अब हरवा जानत हू 1.5 लाख के हाई, अब उ 50-60 हजार के बा, उतना ही भला दे दे उ। जानत हू अपन इज्जत अपने हाथे में बा, तू मांगे लगबू इतना न दे तब। अरे मम्मी, इही कहे में त मुँह खोल के मांगब। एक ठे बा बितिंगी है, सोकरे होत हमें लगत पहलऊ न दे, मीना दे के टाटा कह दे। उ भले न दे, उ तो समझदार बा, आपन चीज थोड़ो लुटाए। अउ ई त बड़की त पागल गेगल हवे, जब नहीं मंगबू फुसलाए के तब न तब त कहत हई मम्मी, तई बुरा न मान, त हरवई मांग ले, ज्यादा नगद रहे। त मांग ले तू कहन, जौन तहार मन कहे तौन मांगू। हे मम्मी, चबिये कहाँ धरे है का? जो ये लियाई है, दे पीस के दे दी भौजी खाए। केतना हमार भौजी दुबराई गई बाटई। अरे चबिया उहीं अलमरिया में त बा। बतावल तू ऐसे अलमरिया में उलेरे हऊ चबिया? त उहे करत रही। अबे छोटकी त का करी, हम कहाँ कहाँ चबिया लेके दौड़बई। छोटकी के मलकिन जिन बनाऊ, बर्बाद कई दे तोका। हाँ बिट्टी, सही कहत हऊ, लेकिन हम खेते ओते में चली जात रहे, तो ओका खाए पिए के टाइम से दवाई दर्पण रहा, सेब ओब धरे रही, अब देत बा उहई, अब पता ना देत ह कि नाय देतई। देत होतई त ऐसे हमार भौजी रहतई, ओइसे पेटवा ओकर खूब फूला बिया दइया हाड़ी एस बेटवई होए लागता। हमहू के तो वही लागत है। चला चाहे जवनई होइ जाए, बिटिया होए तबउ देबई करिही ने। अब बिटिया हो चाहे बेटवा, आजकल बेटवा के बराबर बिटिया है। जोड़वई बिटिया होइ जातई तब नगद रहा। तबउ तकलीफ नाई ने है। जोड़वई बिटिया होई। हाँ, हमरे नातिन होइ जाए, लक्ष्मी यही घरे में। हाँ। भगवान करे पाँच छठ बिटिये दइ दें, जौने सब बियाह करत करत जिनगी जनम नरक होइ जाए। है, ई कवन आशीर्वाद देत हउ? मम्मी, तोका कहत है बिटिये चाहे ना? हाँ, तो बिटिये होई, लेकिन एक दू ठे, 10-10 ठे। 10-10 ठे। हमरे त पहिलउठी देखू बेटवई भै, गरहा ओकर टकला छोलाइ दिहे हइन, हाँ। बड़की बुआ रे, हमार बड़की ननद, इतनी नाकिस हइन कि पंखा रच के चलाउब न मम्मी, बटनिया बंद कइ देही। अरे, हमरे बिटिया बेटवा हो चाहे उ हो, हमका फरक नाहीं पड़तइ, कुछ भी होए। अब कुल तोहरे छोड़ घरे मम्मी, पंखा, लाइट, मम्मी, बिल बचावत हन। तई इतनी नगद है, देख अपने पतोहुन के एकदम मांगी में धरे है। एक हमार बुढ़िया भे, देख कौनो चीज ऐसे खाए लागब ना, हे, ऐसे देखत है, ऐसे देखे, ऐसे तिरछी नजर से, फिर तरेरतई रहे। अगर तू खाइ लिहू ना, तू एकदम बीमार भउ, टोटका भात कहा, जैसे टोना मार दे, बरौनी खड़ी होइ जात है। जाए दे तू बिटिया, बुराई करबू, बीते तू ही घरा, जाबू फेर उही घरा। तई तो मम्मी हमार एकदम देवरान जेठान भई रहत है, दुख सुख तोका करी तो तई हमइन के जाए दे, तू जाए दे। देखा बिटिया के कबहूँ अच्छा सहूर सिखवे चाहे, गलत ना सिखवे चाहे। अखिल जाबू उही घर न बीते। अब पतोहुन के पर बैठाई ले। हाँ, तो कई दिन हमरे हियाँ रहबू, कई दिन बीते। अब हाँ, 10 दिन रहबू तो भारी पड़ जाई। के का, तोका? पतोहियन के हमरे। हाँ, तो अगर तू चाहत हम एक आध दुई महीना रही। अच्छा, कुल छोड़, भूख लाग बा, जल्दी जल्दी माए खाना वाना अपने हियाँ बनाए ना आए। हम कहे त ये बोलाइन ले है, चली जाए 7 ही बजे रेडी होके। अरे, बनवाए थई आज, जानत हू, उड़दी के दाली के कढ़ी भात बनवाए हैं, तोहार फेवरेट। अरे। जा मांग के खा भौजाई सोही। ई तो खाइन पे टूटी रहत हिन हमार बिटिया वैसे में। तबे तो हमार छोटकी जरते रहत है, झूठे ना जरते, इहे करतब अब तोहार तबे जरत है। अब गई हैं कढ़ी बर्फ गिर जइहीं, जितना हुए कुल खाए लेइहीं, उ पउबे नहीं करे तो जरे ना। अच्छा बा, उ समझदार बाटे हैं, नाहीं तो हमरे कहे होते तो उहो लुटाई देते। अरे, हमार फेवरेट बरा बना बा, हट, ससुरे का आदत परी बाटई है, रच के कुछ होए अल्ला पल्ला लई लेबई। अरे वाह, बरा बना बा। अरे, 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 अरे! ए, जरतई खा, खा, खाउतई बहन, फट के मुँह दोना होई जाए। अरे बाप रे बाप, ए चोकरताइन, हम त कहे कुकुर आई गवा। कुकुर आई गवा? तोहे केहू खाए बदे मना करता का? जरतई खाउतई खात हऊ। त का भा भौजी, भूख लाग बा, खाई लेता ही त का हो जाए? चम्मचे से खा, हाथे से खा, कलछुलिया से। हे दीदी, आराम से। गरमई निक लागत है कि बरा फुलौरी जवन है, गरमई निक लागत है। ले भौजी चीख। तोरे में यह उहार नाई है, पाए नाई है, का भाव आँखी नाई देखे हो, तबे तो खाता ही हो। कलछुलिया जुठार देता हूँ दीदी। हले ले। उहिम ना आई दो हो, अब के खाए हो? हमार जूठ ये सब खात है। जवन हमरे भौजी के लड़किया हुआं बा ना, उ बहुत तेज हमार जूठ खात है। हुआं बा? लड़किया नाई हुआं बा? तब पेटवा में बा है ना, जना उ खात होए। अरे यार, हमार भौजी जौने के लड़किवा हुआं अब हमरे भौजी के, उ कहत ही हमार जूठ फूट कुल खात है, मैयो हमार खात है। बचू तू, तोहे ती कुल जम्बई नाई करत। कहीं के तोहे खात हूँ, का जाना? अच्छा, जो पानी लियाओ, चुइवा हमरे ऊपर। ले, जा पानी ले जाए, जाए के लाई ले। हो गड़हा भरा बा, जा उही में धोई ले। यहीं बैठी रहे, भतार गाड़ो, जाता ही हम लाई ले पानी। मोह जर गवा हमार। तू हो जा भतार गाड़ो, खाई ना इन माई नहीं ते। उठाई ले जाई नहीं, खाई नहीं। ऊपर पर ले जाए। ए भौजी, पानी दे तनी। जरतई बरतई भर ले, मुँह जरी गया। ला दीदी, पानी। अरे भौजी। जरतई खाई लिहू का? हाँ, करहिया में धरा रे, बचवा खट्टस खाई ले। इनसे आइन पानी मांगे, हमसे मांगे ना अघाई गइन। का हो, ननद के नजर में अच्छी बने चाहत हो? हम कहत रहे, इहर ओहर ना हो एक गिलास, उही दर का दर पड़ा रहे, डाक के चली जाए। हाँ, तो ओकर पेट फूला बाटे न, काम करे का ऊ? अबहीं के नाहीं फूला बा का? काम करे का ऊ? पनिये गिराइ देहू भतार गाड़ऊ। तू होई जा भतार गाड़ा। हमार सड़ियो भेज दीहिन। भेज दे चाहे ऊपर पर आई जाए बहुत आइन है। अब ना पिरात का, अब नहीं होड़ निकलब का? ए भौजी रे, तै मैं पानी दाना लिया लिया देता है ना, ई जरात आटा, एकर फाटा ता। हमार साड़ी मांगत दई न देबू, समझू कि नाई? बांट धरे हऊ है। कैसे मांगबू, तोहरा कम बा का? त आपन तू सही ही लड़ा, हम त जाता ही। हम त जात ही, आग लगा के चली जा। का उ आग लगाए है? तोहरे त खुदई आग लागे बा, तोहे कहे का? तोहरे गाड़ी में लुक्की छुआए का? ज्यादा बोलत हऊ का दीदी? का करे तू चली आओ अपने ससुरारी से। काहे के यही न का है ना घर दुआर है, समझू कि नाई? त दगा लो हमार पेट पिरात है, अब नाई छाड़ फुलब का? ऐसा लागत है नहीं कि लड़का हो, अब संभारत हवे नहीं। पगलाई गई है का रे भौजी? हाँ, करत नहीं हन, तोरे गाड़ी पीछे पीछे दौड़त नहीं हन का? हाँ, तो तहार से का पिरियात आटई है? तोर सब का पिरियात है? तू तो आऊ हो आग लगावे। ओए, अम्मा का करे लइलू हो? हमार माई दई देहस खुश होई के तो लई ले है। अम्मा गटइया में एक लइलिन, देखा इनका लाज नाई लागत। अच्छा, गच्चे से पलट गया इन्हें। दोनों मिली वैसे ही हैं इन्हें। तब का न तोहरे ओरी रही, काली चली जाऊ, वही हमरा ही लगे। हमरा ही लगे। एकरे कहे में जी नहीं आऊ। इते कहत रही कि जैसे लागत आटे तोहइन हमई सम्हारत हऊ है। सही कहत है ना। तोहे बोलाए हमें सम्हारे बदे कि हम तोहर गाड़ी गुलामी कर पीछे पीछे। बहुत अच्छा। भतार की काटऊ लोगी नहीं त जना आई है तहर से गोड़ धोवई। नहीं गोड़ धोई नहीं हो तब का करे आई हउए? आई है काजू बादाम खाई, जात ही निकार के खाई। ले, कपाटम चाभी रखब, लागत अम्मा बताई दीन मटकी के। ए छोटका, चाबिये ले है हऊ? हम का करे ले? तोहर ननद रानी ले। जा दौड़ के ले ना, काजुए बादाम कुल खाई नहीं है। खाई ना उतिन ना, हमार का जाता जना हमें विदाई बहाई है। तोहई खाई बा कि हमें? जातन दौड़े। हाँ, जाता ही हम लाई लेब दौड़ के। जाता ही लाई लेब दौड़ के। मिलाए है नेह भी त कंगन ले भी त सोने का सिकड़ी, मंगलसूत्र। तोहार सेवा पानी करे नाई आई हन माई नहीं त। कहो अम्मा, उन्हें बोलाए हो सम्हारे भी देख, सम्हरवावे भी दा। कैसन? हाँ, गइन है कराही में रखा रहा बरा, कलछुली गई खाई लागिन। तो का भा खाई लेस त? चाभी नहीं बताई दे, उही बाहर निकल निकल काजू बादाम खात हइन है, पानी मांगत हइन हमसे, और दीदी से पानी मांगत हइन है। तो का भा दे दे जाबू, ननद हइन तोहार, हाँ। बिटिया बिटार हइन, पानी दे दू तो इतना करकरात हऊ आए के। और मंगलसूत्र कैसन उन्हें दे दू है? अरे वो बिट्टी हमार वैसे ले लेहस पहिने। वैसे ले लेहस, या देख तो नकली हम पहिने, कुल छूट गयो, बेकर कलर हम मांगत रहे हैं, रे रे करे नाई दू है। बिटिया के बहुत मयान है, वो उतई मान गुलाम बन जात हूँ अनकर। नौकर लगाई देने, आगे पीछे के दौड़त रहे। हे अम्मा, केस हल्ला होता? अरे पतोहिए, वैसे निकाल ले सब जबरी त का करी, छोड़ लेई? हाँ, नाही छोड़ ना लेबू, छूट दई दे। का करत चाबी लेके जा, तू काहे न देखा? हम का करे जाई देखी? कुल खा आता हिन, काजू बादाम जौन हमें लियाई रहू। हाँ। खाए दे, केतना खाई, दूसर लेता हुए फिर। आवत हन कुकुर एस मुँह बनाई के। ए बिट्टी, बिट्टी रे, बुलावत है, पूछी थे। ए मम्मी, मस्त बरे। अरे मोरे बहिनी, तू का हऊ? उ पतोहू के लड़किया हुइया रहा, उ मंगाए रही, सोचे रच के खाबे, तुहू हऊ गजब, कुल खाए ने आवत हूँ। भतार गाड़ी देखा, मुँह मार दे चट्ट से। और अच्छा भाई, चपोरे हऊ तब ना। कहाँ चपोरे हई? अरे। ऐसे खा जात है, पगलेट भई हो तो हूँ। ए चम्मचवा से ना निकलत रहा मम्मी, मुड़िए ना ले रहे हो। जैसे कभऊ आँखिन ना देखे, ले, ले, जो धरा। ए दीदी, ऐसे शीशा ले आओ, शीशा। शीशा? हाँ, आईना, वही डोलचियम बा। का करे नहीं से का आइसक्रीम खियावत है? तब का ना तोहई खियावा, या ना तोहार छोड़ फुलियावई। बतावल इनकर से केतना सेवा होत, एक हमार बुढ़िया बाटई। जा तू लइके आवा आईना, देखी मुँह आपन थोबड़ा। लइके आवत है। सुनबो का बिटिया तो हूँ, इन्हन के आगे खाइन के रहत हमें बताए हो, तू प्लेटे में निकाल के दे चिम्मचे से। तू गऊ तब से फ्रिजौ तो खोल के लइलू हो। लपस टकटोरा लागू, तोहार आदत गई नाई ना भाई। अरे अच्छा लाग मम्मी, हम लाई ले है। तो जाए दे, खाए लेस तो खाए लेस दुल्हन। पगला गई है इन्हें। लिया थे न भा, आईने न देखू अपन थोबड़ा। हाँ, ए मम्मी रे, रच के गए, एक बरा निकाल के खाइ ले, बना रहा तई कहे जो खाइ ले, जर गया इनकर। हाँ, कलछुली के खात है ना, कराही में नाई दिहिन कुल। ए मोरे माई, तो हमार कनवा फाड़ दे, पूरा घनघनाए देत बदरवा। ई नाय सोचत है रच के खाए लेस त का भा? हाँ, का भा? कपारे चढ़ाए ले बिटिया के, के नहीं बोलाए सी बताओ पहिले। एक काम कर, तोहका ज्यादा भारी बे ना, त ते चली जा अपने नैहरे। हम का करे? हाँ। या, देखा, कैसे खाए है, देखा, पागल ऐसे। ऐसे खाए जात पाँचों खा। पूरा लभेर ले हैं, नान के जा, तई पहले मुँह धोइ के आऊ। मुँह धोइ के आऊ। एक काम करा ना, तोहे ज्यादा तकलीफ होई ना हमरे बिटिया से, चली जा अपने नैहरे। जब ले हमारे, सुने, जब ले हमार बिटिया ना आए ना, तब ले आऊ जिन हुई रहो। हे दीदी, हे मंगलसूत्र निकाल के रख देना, लाई ले ही। हाँ, छोटका सही कहा। अरे, हमार बिटिया तनी ललचही ना, ने ले ले। हाँ, अब तई मान मंगलसूत्र तोहार लाई लिहिन अपने बापे के, तो उनका ना ले ले ही। और हे दीदी, नकबोलियो निकाल दे। बाप मंगलसूत्र पहिने था का? माई के ले लिहिन कि बापे के? बापो मंगलसूत्र पहिने था का? बापो ही पहिने आए रहा ना तो है। तोर बाबू पहिने थन का? देखा सही बना। तब का हमार बिटिया अब नीक लागत है। ए भौजी, हे ई दई दे रे। ए भौजी, हे गटइया में के दई दे। अरे दे साई रुका। दई दे तू ना। कनी का दई दे तू ना। हे उजरका वाला दिहू। हाँ, ई नौका। वाला। ई नहीं पुराना दे जना दे। हमरे लड़के बाप हम दई दे। अच्छा चला तू देबू ना, उनका लड़किया होए सेवा पानी करब त ओ देही। चला नगद बाटई तब। हाँ। तू सभी जा अपने मम्मी से खे बात करे के बा। का बुराई करे के बा? हाँ दे। का करे बुराई करबई? भौजाइन का? हाँ छोटका सही कहत हौ, जाऊ जी। हाँ हम त न जाबे। हमार खटिया हम अबे एका भीतर आई सोवे बिदा। आउ मम्मी हम तई चली चल। देखा मोटकी बड़ी चालाक बा, अपने माई के लइके चली गई। हाँ छोटका सही कहत हौ। हाँ भाई कहीं हाँ में हाँ मिलावत हौ, तब हिवा अपने दीदी पानी देत रहू है लोटा भर के, बाल्टी भर के, गिलास भर के। अब पानी दाना न देबू त कहीं पूछी नाय। पूछी नाय, पूछी चाहे जिन पूछी, उन तो हिन काजू बादाम खाए बिदा, आइसक्रीम खाए बिदा। जुठार दिन अब खाबू का हो? नाही के खाए उनकर जुठारा। मंजना नाय कर दिन लागता। जइही तो उनकर माई पूछी काऊ पाऊ नैहरे से। हाँ। हला ला गिर गया बा। तोड़ी ना आवे, तोड़ी ना आवे। लिया खरीद के दे तहार भतार। चलो उनके कूटा जाए। चला। आवा। तब का यही तो करत हूँ, जो है जवन चीज दे देना, हुलर देबू, सबके जनवाए देबू फट से। अब फट से बोलो ना, सुनही तो दौड़ी अइहीं। हे मम्मी रे, ना हमें भगाए न दे। का भगाए देही? तोहार ऐसे करतब बे। जवन चीज खात हूँ, जनवाए देत हूँ, चाबी लेके, इन्हें क्या तू कहाँ रात के खाई हमसे मांग लेई, दिन भर उन्हन से लगे लगी रहा करा भौजी भौजी कह के, रात के जवन खावा करा काजू बादाम आइसक्रीम जवन खाए के मन होई, चाबी मांग लेवा करा, वहीं सोवत के घरे में खाए लेवा करा जितना भराई के होई। तू तो हाउ हला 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 करे लगबू तो का करबू? जनवाई न देबू, उन्हन से ऐसे रोज कर कर करबू, उन्हन भगाई देही घरे जाबू। नाही रे मम्मी, अब ऐसे करा करब हम, कौनो चीजिया रहे ना, इन्हें शांति से खाबे, हेतना खाब, एतना जनवाउब। तब जनतू ना, जौने घरे में भौजाई हैं, तो वहाँ घरे में कायदे से रहे चाहे। हाँ, जितना आइसक्रीम हमरे मुँह में लाग रहा ना, उतना खाए ना रहे। दुइये चिम्मच मारे होबू। तब? एक खेहर से मार लू, चपोड़ लू, एक खेहर से। सत्य, नाही, ना खुलत रहा, दतवा से खोले, भक्क से मुँह पे लग गए। तब खाऊ के नाई प्याऊ अकिल, दौड़ी आऊ लेके डब्बा जनवावई, वह उन्हनौ दौड़ी आवत हइन। पचरा का करे। दीदी गिर गया, कपार फूट गया का? नाही, अम्मी देत रही खाए बिना, गिर गया नीचवा कुल। अच्छा, गिर गया नीचवा कुल। खाए के तो डब्बा फेंका था, खट से वहाँ बोला था। हे भौजी रे, देख हम सुतारे अब रहबै और ललाब न कौनो चीजी बिदा, जवन तोरहन देबे तवन हम आराम से खाब न। हम झूठा ही ललचाही भई रहे। मम्मी चैनिया देवाई दे रे, अच्छा नाई लागत आटा। अरे तो जब जाए लगबू तब दे, जवन दे, अबे कायदे से रहबू तब दे, ऐसे रहबू तो ना दे। हाँ, अब कौनो चीज ना लेब, हमरे अंदर लालच ओलच कुछ बा ना केहू के लइके। देखा तही रे भौजी, लई ना लेबै तोर। नहीं टूट जाए ना। ए छोटका, तोहरे हाथे में चाबी दे देता ही, वो तो चार दिन में बैठ जाई। जवन इनकर खाए के मन कहे, अपने हाथे लेके दे देवा के हो। ना निकरे, ससक जाए, कनवा टूट जाए। निकरे। अरे मम्मी, वो सोचत है अपने मम्मी के चैनिया ले ले, ऐसे चद्दा पहन ले मंगलसूत्र। मम्मी जाए लागत दे दे। हाँ, चुप्पे से देबै, चुप रहा। हमाई निक लागता। नाही नान कहू बिच्छी भरे, केतना बड़ा मंगलसूत्र पहनबू। तोहरे ऊपर ना निक लागत दीदी, इनकर ऊपर चला, हम और मम्मी जात ही बाजार करे ने, जात ही तोहई सब बिना पानी पूरी, काजू बादाम लइके अउबै। तू ताई ना, तू तो और हऊ घर भर रहा, तू हला दीदी ले जा अपने बक्सा में रख दे। देख मम्मी, हमका देखिन डेराई गइन, गटई छूछ कइलिन। तब का न ललचाई और डेराई न जाए मनई। अरे केतनो डेराई जाए, वो दिलदार बाटे, जानत हो जब बेटवा होए तो खुशी से दे दे, देखत हो? जान मरी जाए बेटा, हुआ ना दे पावे। चुप। कैसे बोलत है? कैसे बोलत है रे? कैसे? सब खाइए बा। ई का जानी कैसन रांड की बेटी बोलत है। एकरे के थोक सहूर है नाहीं बे। हाँ, ई नाहीं कि घरे में चहकारी आवे, सब आवे, गाना गावे। तू लइ जा भर भर के कोहा। एकर माई बाप तो लागत कुछ सिखाए ना ए छोटका, सही कहत हऊ, आवे ये जल्दी से लइ जाए, काने में के ए भौजी, अच्छा शांत रहो, बताओ तोर का का खाए के मन कहत, जात ही हम ही हाट बाजार करे। का का खाबे? बतावा, लेहे आओ पानी पूरी कुल चीज बढ़िया से बनाउब, जौने ना तू खा, गदेलवा के लार ना चुआई। देखत हऊ आजकल सबके बिटिया बेटवा के लार चुअत ही, लुआ देख ला, इतना चुअत तकिया बुड़ जात है। अच्छा। हाँ, दौड़त रहे, चुअत रहे। हाँ, का खाबू बतावा? मोमोज खाबू? मोमोज। और? बस। और बतावा कुछ खाए के? चाउमीन। अच्छा, चला ठीक। इनका चाउमीन एकदम पसंद रहा था, और कुछ ना। मंचूरियन। पिज्जा, बर्गर ना कहीं। इही लागे अपना इहे सिखवत है। मन भर लेही। ओकरे होवइया बक तोरे रे। हमरे ना होए का? हमरे के दइये ना लेबो का दीदी? अरे, एकरे होवइया हो त कुछ देबे न करे। जवन कंजड़िन बा ना, कंजूसिन। हे, यही देब ना तो है। तब तक तोरे के दइया आउब, ना देहा तोरे यहाँ एड़ा दर रही ना आउब। जी ना, वो और अच्छा रहे। हे दीदी, धीरे से ना, सवा उठ जाए। अब तू हलबला जिन, अब हम मर जाए। अरे, इतना जिन कूदा, ऊंच फाल करबो, जा लागत तू घरे में जा, जा। हमहिन के विपत बढ़ाउबो। हाँ, तू से जिन जा, हम सब जाते ही बाजार हाट करे, हम मम्मी तोहे दुनो जनी के चटनी पोछनी लेके आउब ना। हे अम्मा, हम 2000 के साड़ी ले आओ एक खेते। 2000 के साड़ी, अब हैं करने का करी? चल ना, 500 के लिए 2000 चिपकाई दे हो जाए। चल, आओ। हमहू चला खइया। ई हथिया कनी कब जाए, कनी कहिया। चल, चल, हम सबे चली। चला। चला।